गोड़ हाथ पिरात बा, तब तक आराम करी, जब केहू आए त जौन है। ई भी त कह रही है, टेंट मत लगा, एक मनई अउते नाहीं। अइहैं हो, अब प्रचार होइ जाए। का प्रचार हो, एक मनई अउते नाहीं है, नहीं खेत में कैंप लगा लीजिए। तो कहाँ लगाई, जब शहरवा ना चला रहा? गाँव वाले तो मनई बहुत, आजकल गाँव में बड़ा डेंगू चला बाटे। मनई झोंके है कुल, भाँ धुआं रही। हाँ, हाँ, तनी सड़की बगलिए लगा होते बेचारे। आज चुप रहे, आज चला जाए, काल अंदर लगाई जाए। अच्छा। हाँ। ए डॉक्टर साहब, रुकिए, आइए, क्यों रे? दवाई, दवाई लगाओ, आइए। अरे, मुझे क्यों रे? इधर? हाँ। देखा, ज्यादा दिन डॉक्टरी खोले ना बाटे ने, बड़ा बढ़िया रहे। ज्यादा बोला वाला जिन ने, जवन दवाई दे, कुछ फायदे बताया कर, कहते ई वाली और नंबर एक फायदा करते हैं, ना? क्यों रे? ठीक बात है। अब दिखावत है नहीं? आवत है। हाँ, बस, बस, अब आराम। आराम से बैठे। अरे बटनियो मांडा बंद रहा। अब हाँ, कुल समझ नहीं। क्यों रे? आ, का सरकावत है, आवत है? चुप रहा, चुप रहा, नहीं। का बा? पेट दर्द ना, बैठे, बैठे, पहले बैठे, बैठे, तुम बैठे, तुम बैठे। क्यों रे? देखा, हम ही भी देख लगा बैठा है। का दिक्कत बा? पेट पिरात का? फूलत पचकत बाटे। फूले पचकत, रोटी बनाए का फूले पचकत बा? बतावा, पेट पिरात तो फूले पचकत बा। हाँ, पेट लेकिन गैस बना है, गैस। चलवा। चल तू डाल दे, एक दो बूंद गिरा मुँह में। हाँ, दो बूंद गिराओ, इनके तुरंत आराम होए पहले, तब बात करी। आवा। अरे आवे कान के, हाँ? जीभ निकाला, जीभ डाल दे। हाँ, दो बूंद डाल। ऊपर गिरा, ऊपर से। चल, बस। तीत लागत का? बहुत हाई पावर वाला है। बैठा। आराम है? सांस चल लिया। हाँ, चले, सांस चले। अरे चेला, हम सिखाए दे एका। हाँ, ई वाला दवाई ले और जोर चले, ले जा अपने घरे, पिया एकदम अच्छे से। हाँ। हाँ, आराम हो। हाँ, ते और कौन दिक्कत तकलीफ? नहीं, बस पेटवे केवल फूलत पचकत रहा। हाँ। आराम बा ना? आराम हो। आराम हो जाए। पैसा मांगे। ई तो दवाई बहुत बढ़िया बाटे। हाँ, ए पूरा डिब्बा ले लिया। हाँ, दे दे, हमरे का घर में सब पिरात है। सब। अरे हाँ, बहुत ही एकदम अच्छा बा। क्यों रे? ले लेबा ना, 5 दिन तक ना, 1 महीने तक ठीक रहबा। हाँ। ओकरे बाद फिर आवे पड़े का? गोली देखा, एक गोली खाए के बाद हाँ। ओका पाँच बार चबाया, चबाई चबाई खाया। अच्छा। हाँ, जब ऐसे सिम कई लेवा करे। तब यह एक के दवाई से काम हो जाए? और आराम हो गया ना? हाँ, आराम देखा? बाटे, बाटे। देखा? देखा? अबे जय हिंद गाँव प्रचार करे, मने एक भीड़ लगाए देही। हाँ। तो हाँ। रोज ही डॉक्टर साहब कैंपो रोज ही लागे? रोज एक जगह लगाओ, कुल गाँव डेंगू फैला बाटे, हम जाए ठीक करब जोन हो। तो हम का बताऊ कहाँ दवाई लेके बाटे? बता दिया, पंचदीप मौर्य दवाई देथेन। अच्छा, अच्छा। हाँ, पंचदीप मौर्य चैनल दवाई मिले। अच्छा। हाँ। तो जाई हम? पैसवा मांगबा? हाँ, तू। पैसवा दे जा। पैसवा। फिर एका दवाई, एक पैसवा दे दे। फ्री थोड़ी ना आवत है। अरे, तू कम बोला कर, समझत ना आई। तो प्रचारवा कैसे करबे हम? इसे हम सब किया के ठिकवाओ, इस प्रचार करबे ना। अरे, प्रचार कर। पैसवा देबे? जा, अगर लइ जाबा ना, पैसा ना देबा, ठिकाबा ना फिर। नहीं, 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 पैसे दे हम। पैसे दे। दे लड़के, हम भी ज्यादा जानकार जान ले। अच्छा। हाँ। ये पैसा ना ले और गूगल पे लिया कह दे। जानत का गूगल? हाँ, हाँ। हाँ, कह दे। गाँव वाले इस समय बहुत तेज हो गए, बड़की मोबाइल ले ली है। हाँ। नंबर बोला। बोली? का बताया, कैसे 11 बजे का बताया? मोबाइल नंबर का? पहुँच गया। कितना हवे रुपया? 20 रुपया बता इना दे। कैसे 20, 45 कहत रहा था वहीं। नंबरवा बोल दे। मोबाइल नंबरवा? हाँ। तत कथा मोबाइल नंबर बोलबा त कुल फोन कइ कहिहैं, अगर कौनो बीमार हो जाए ना, कहीं से डॉक्टर को हेर लेही, घर तक मरही आई के। मोबाइल नंबर जे बताओ कर। अच्छा। वो मोबाइल नंबर जो बताए ना, हाँ। बंद रहा था। ओका उड़ाई दे। अरे, का उड़ाई, बंद रहा, लगबन करे। तो हम तो पैसा अब डाल रहे हैं। पैसा डाल दिया? दूसरे पे डाल दे, कई नंबर पे? तो हमार पैसा कहाँ से आए हो? पैसवा दे दे कबहू। 94 वाला नंबर बोला। हाँ? 94, ये नंबर नोट करा, ऊपर डाला। तब दोबारा आओ, तब डालब, फिर दवाई लेब तब। अच्छा, ठीक बाटे, जाए के गाँव में प्रचार करी दे, तू मरी जावे, धकाधक। चलिए डॉक्टर साहब। जा, हाँ। जा, खुश रहा। गा है ना, वहाँ गउँवा में पेटवा पिराए, तब लाइक आएंगे पाँच छह जने, तब बताएंगे। और हे अंग्रेजीए वाला का दे दिए, होम्योपैथिक बेचत है, अंग्रेजीए का हुए? हाँ, बस अरे समझाई चाहे ना तू तो ना, वो देख, पढ़े गाँव में ज्यादा पढ़े लिखे ना है ना। हाँ, जा वहाँ पेटवा पिराए जी, जल्दी से दुकान हटावा। हाँ, तो अब आज कमाई ज्यादा ना है, काक मने कौर आवे जेका दू ठे। हाँ। और अब थोड़ माल कमाई में डाल देन गबड़ वहाँ। अब जाई एक काम समोसा लेते आई। हाँ, जा, जा जल्दी से। चला जाई का समाजगंज? लगाइस लेते हैं, वो समाजगंज जात है। डमरू चला जाई का? हाँ। जात है, लेके आवत है। अगर बीच में कोनो मनई आ जाए रोगी, तो बहकाए के रोके रहे, नहीं दवाई वाई दे दिए, काम चलाऊ। अच्छा। नहीं, हे वाला पिया दिए, ज्यादा नुकसान न करे। अच्छा। ई दवाइया ना कौनो चाहे जेके पिया देबे, कोई मतलब ना बे। आ ई वही दवाई ललकी पिया देबे ना, जान लन 2 दिन पियो ना, चाहे जो कुछ भर है चलाता है, रुक जाए तुरंत ही। आ एका जिन दिया, एका ध्यान दे रही, बहुत महंगी बे, एका बेचे ना आए बे, खाली क्या हबे? टानिक खाऊ। ई ना पिया जा। एका ना देखे भी डॉक्टर है, कहीं बाबा डॉक्टर है। हम जात है, ठीक बा? अच्छा, जा। हाँ। ओ, बहुत पेट पिरात। का भो? कहाँ चला गए ना? का भा? अरे, बहुत पेट पिरात। हाँ बा, डॉक्टर देख के आए हैं, कैंप लगाए हैं। अरे, बहुत पिरात, बहुत पेटवा पिरात, कब तो उठा तब ना। अरे। हमरो पेटवा पिरात रहा। इतना बढ़िया कैंप लगा है, दुई बूंद खिया है, हमारा पेट ठीक अरे, खड़ी ना हो, आज कैसे चला? चल, खड़ी हो। अरे, खड़ी हो। रुको ना। अरे बाप रे, बहुत पिरात। खड़ी हो। चला। हमरे डॉक्टर साहब कुर्सी हवे, अब पर हम बैठब। अच्छा, तू जा, तू बाहर बैठा। लगे रहे, बहुत बढ़िया दवाई दे हैं। डॉक्टर साहब कहाँ हैं? हम ही नहीं, हम ही कुल डॉक्टर साहब को सिखाए हैं। बेटवा, तू डॉक्टर है? और का? रोज मोबाइल तोहार दिमाग खराब, लड़के से तो दवाई ले, डॉक्टर है ने? रोज मोबाइल में देखतू ना? 5 साल पुराना डॉक्टर है। कक्षा 2 के लड़किया। अरे भाई हो। सुना? लड़किया हैं सब तोहरे भैया। एबे कहाँ बे हम बेचत है दवाई? कक्षा 2 के लड़किया कक्षा 10 पढ़ावत है, ई तो कक्षा 8 पढ़त है, का डॉक्टर ना हो सकते? No, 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 no. अपन दवाई अरे दवाई तो बता, हमर गोड़वा टूट गया। रोग बताओ अपन। बतावा। अरे हमरे मार बुखार भरो, गोड़ हाथ बहुत पिरात। बुखार? का बताए बे हमार गहन डॉक्टर जी समोसा जलेबी आने। अरे बाप रे। ई वाला। पिया दे। पाँच बूंद। जाना तो तू? हाँ। अरे राम रे। बहुत तीत बा। और का तीत बा रे? अरे बाप रे। होई गया ना? लड़के बहकाए माई, हमें आराम नहीं होत लड़के। लड़के नहीं है, कंप्यूटर है। अरे बाप रे। आराम उस होता है? रच के ना आराम होत, बहुत पिरात बा। और कौनो दवाई पियौता कंप्यूटर है, का हुआ, तू तो झोला छापे है का एकदम। पियावा जल्दी दवाई हमें। अब कौन पिया? एबे पिए तनी बैठे रहा। अरे, अरे मार डलबा का डॉक्टर हमें तू? अपने डॉक्टर बुलौता काहे ने? हमार डॉक्टर बे गए समोसा आने। अब के पिया दे ना, आराम रहे। चला। पिया, पिया। अरे। बस हो गया। अरे राम रे। अब आराम बा? का भा? कुछ बोलत ना बा तू। चलो देखा। डॉक्टर साहब गए समोसा आने, हम जान बचाए निकल ली।